बीत जाए। यह जाने रहो कि जब से दिवाली नकचान है ना, तब से करत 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 टहल ना, घर का साफ सफाई करत करत एकदम से जीव उबियाए गए रहा। वैसे बहिनी, घर का साफ सफाई तो होइन गए बाय, बस खाली जब छठिया नकचाए ई, तब बिस्तर विस्तर कुल साफ सुथरा कर दिया बाय। अरे बहिनी, छठ पूजवा में बहुत साफ सफाई करे के परत बाय, वैसे लंजू पंजू ना जाने रहो। वैसे बहिनी, हमरे अवध क्षेत्र में यहाँ खाली है ललही छठ पूजा हुअत बाय, और ई छठ पूजा जल्दी केहू नाई करत वरत है, ई ज्यादा बिहार वहार में यहाँ हुअत है। वैसे बहिनी, हमरे सबके यहाँ बहुत जनी करत है छठ पूजावा, जौन अपने यहाँ भरत कुंड है, अरे बहिनी, बहुत भीड़ लागत है हुआँ। वैसे बहिनी, अब की हम सोच लिहा ना कि भरत कुंड जरूर जाबे। और हाँ भैया बहिनी लोग, अगर तुहू सबका आवे के हुए छठ पूजा के मेला देखे तो भरत कुंड में यहाँ जरूर आयो। पहले से बताए दीत है, ना तो यह कहो कि तू सब है कि बड़की जिज्जी बताइबे नाई किहिन, नहीं तो हमहू आई छठ पूजा के मेला देखे, तो सब छठ के दिन जरूर आयो देखे। अरे बहिनी, अब तो छठ पूजा वक्त आई, एक ठो हमें धोतिया खरीदे के पड़े, कुल पुरान होई गवा है, तो का करबे करी। आवे आज चिंकिया के बप्पा, कोनो मेर हिम्मत कइके उनसे कहबे बहिनी, कैसे बहनन बीचे बहुत खर्चा करवाए चुकन है, देखित है काव कहत है। मचिया ही बैठी है सासू तो बहू हर आरज करे, बहू हर आरज करे हो, ओ सासू हमहू का पियरी मंगावा, तो हमहू छठ भूखी रहबे हो। यह देखो, बैठ गई है मोटकनौ चौखटा चढ़ के, दिन भर यह सोहर, दिन भर यह पचरा। सासु हमहू का पियरी मंगावो, हमहू छठ भूखी रहबे हो। हाँ? अरे मोटकनौ, सास का अपने हाथों गोड़ दबाए दीन करो कि खाली बैठे बैठे फरमाइशिया करत रहती है यू। हाँ? आई गयो तू हमार जीव जारै, बड़ी नीक माई तोहरे हइये हैं कि हम उनका सेवा पाती करी। का भय है हमरे माई के यहाँ मोटकनौ, आय? का भवा है? कौन मेर हई वै? अरे मोटकनौ, तोहरे माई से तो हमार माई नीके हईन। अरे अपने माई का नाय देखती है, कटही कुकुरियन के नाई झाँव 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 करत हईन। हाँ? का कहे है? अगर आज के बाद कुछ कहबो ना हमरे माई का यहाँ, तो यह जाने रहो चिंकिया के बप्पा कि भलमनसी कुल बिगड़िन जाए। कहो मोटकनौ, तू जौन हमरे माई का यहाँ हरदम कहा करती कि तहार माई यस हईन, तहार माई वस हईन। हईन तब कहित है वही मेर काई। हाँ, हमार माई ऐसे हईन और तहार माई बड़ी नीक हईन। तब आउ का, नीक तो हइया हिन हमार माई। तनका वह लंगिया खुसक तू तो मोटकनौ, हैं? तुहे बैठ के पंचायत करे खाए और हम्मा जाए खा आलू बोवे, सेली ओली ओके बनावे खाए। तो अतना जगह परा है, उ तुहे कम परत है, जहाँ हम बैठे वहीं बैठ पाइबो। हाँ मोटकनौ, तू यहीं से उठ के भागो, हम तनिका भर आराम करबे, यहीं पे हम ओलर जाबे, खटिया वटिया पे ना जाए पाबे, हमरे बड़ा थका लाग है। लिया उठ गए ना, पसर जाओ यहीं, खटिया बिस्तर अब ना जायो, जहाँ हम रहबे वहीं तुहू छिन्न होयो। अरे बहिनी, काव कही, हमें छठ पूजा ताई ना एक ठो साड़ी धोती मंगवावे के है, यही के मारा हट गए वैसे, ना तो अब्बा इनका हम बताई भगवती गाड़ू के। अरे राम हो, भिन्नौका से खेत गोड़त गोड़त करिहाव पिराए लाग भैया। ई हिम्मत नाहीं कि जाई हम तनिका भर खटिया पहिया ओलर जाई। लाव यहीं तनी भर ओलर के आराम कर ले, करिहइयाँ तो सोझ होए। अब तनिका भर ओलर गए है, दिमागो इनका ठंडाए गए हुए। अब लाव अपने मनक बतिया कह दे इनसे। चिंकिया के बप्पा, अरे हे चिंकिया के बप्पा। का हुआ मोटकनौ, का तुहे घट गवा? जैसा हम ओलरे तैसा फिर तू चिल्लाई लागिउ। अरे चिंकिया के बप्पा, हम कही था कि छठ पूजा नकचाई गवा है, 5-6 दिन बचा है। हाँ तो का करे मोटकऊ? तो हम ई कही था चिंकिया के बप्पा कि सड़िया वड़िया लेबो ना हमरे ताई। अरे मोटकी, 2000 के तो अबहे तू करवा चौथिया पहिया साड़ी लिहिउ है और 1500 के दिवलिया पहिया लिहिउ है, अब का तू छठ पूजा के यहाँ लेबऊ? चुपाई मार के मोटकनौ, जौन वह खरीदवाई है सड़िया ना, वह धोए साफ कई के पहिर लिहो, पूजा पाठ कई लिहो, हैं, नाही तो। ए, काहे नाही वह पहिर के कई लेई? छठ पूजा में यहाँ पहिरा ओढ़ा नाही चलत है, एकदम कुंवर चाही कपड़ा, जौन कहियो पहिरे ना हुआओ। अरे मोटकनौ, जो एकदम करे चाहत है तो कलिया का करे नई नई झार लियो, वह पुरनके कोनो पहिर ले होतियो। हैं, नाही तो दीपावलिया में तुहे के देखे आवत है रतिया में यहाँ, कोनो पुराने धुरान पहिर ले होतियो। चारू अलंग लाइट जलत रहा, वैसे मनई लक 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 चमकत रहे। हाँ? देखो चिंकिया बप्पा, हमसे तीन और तेरह ना बतुआओ। हमें छठ पूजा में दुई धोती चाही तो चाही, हम साफ साफ आजे बताए दीत है। हाँ? हाय रे बप्पा रे बप्पा, ई एक ठू नाई, एका तो दुई दुई ठू चाही कहत बाय। अरे एक ठू सबेरवा पहिर के पूजा करबे और एक ठू संझवा के पहिर के पूजा करबे, होय नाई गए दुई ठू? जौन पूजा पाठ के सामान लायक रहा, हम सब लाए आए हैं, लेकिन जौन ताजा ताजा चाही, ओका भिन्नौका उठ के चला जाए और लेके चला आयो। हुआँ खेते में दिन भर हम मरी, और ओकरे बाद में जब घरे आई, तब हियाँ तहार फरमाइश सुनी। ई बताओ मोटकनौ कि तू हमें जिए देबो कि ना जिए देबो? अरे भैया, जब से हम आएन तब से यह मोटकनो बरबर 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 लगाए जाते हैं और फरमाइश पर फरमाइश, फरमाइश पर फरमाइश। लेकिन एक्को चक्कर ये नाई सोचिन मोटकनो कि लाओ एक लोटा इन्हें पानी दे देई और तनिका भर मिठाई दे दी, खाए के ये पानी पी लिया। तो बड़ी ढेर के मिठाई लाए रहो कि तोहरे यहाँ गांजी रहे हैं, नहीं तो। का रे मोटकी, 5 किलो तो हम कोहली मिठाई मंगवाए रहन, 2 किलो रसगुल्ला मंगवाए रहन, 3 किलो तो कलाकंद आए रहा और 1 किलो बर्फी तो तोहरे नैहरे से आए रहा और 5 किलो तो हम मोतीचूर के लड्डू ये लाए रहन मोटकनो और 1 किलो तो झिनकी के नैहरे से आवा रहा, 2 किलो तो चमेलिया के नैहरे से आवा रहा। अतना कुल मिठाई आए रहा मोटकनो, अबही कल्हिया आवा है और आज कुल खतम होइ गवा, बचबे नाई किहिस। कहाँ बची बाय? हम खाए पइबे नाई किहन। अब का जानी कहाँ इनके घर में बचा रहे मिठाई, है नहीं तो। बताओ ले हाल भैया, अब हमरे घर में रहकु त नाई बाय। जब अतनी अतनी मिठाई एक रोज में खतम होइ जात बाय, तो और काउ कही हम तुहसे सबसे। चली हम ऐसे निखर लेई, कैसे घर में रहकुतिये नाई है। हाय रे मोरी मैया रे मैया, ये तो चला गए। हाय रे मोरी मैया रे मैया, बहिनी 5-6 रोज छठ पूजा बचा है, कब ये हम्मे ताई धोती खरीदिया, कब हम ओकर ब्लाउज उलाउज सिवइबे? एक तो बहिनी जब तक मिठाई रहा तब तक देखे हमें रहइसे नहीं होत है, यह जाने रहो कि संझा सबेरे दुपहरे उठत बैठत आवत जात जब भी होत रहा ना तब भी हम उठाए उठाए खाए लेत रहन। अरे बहिनी, एक्को डिब्बा में है एक्को पीस बचबे नहीं किस मिठाई में, कुल चुक गवा। एक जने आए रहा, वो टुनुक के चला गए। काउ कही बहिनी, अब धीरे धीरे हमरे बड़ी जोर से भूख लागत बा। अब बहिनी, हमरे यहाँ खानो नाई है कि हम खाए ले, खतम होई गवा है। लेकिन बहिनी, भाई, कल यहाँ दीपावली रहा, आज गोवर्धन पूजा है, तो टोला मोहल्ला में मिठाई तो सबके होबे करे, सब धरेन हुए गोवर्धन पूजा के ताई। चली, सबके यहाँ मांग मांग के खाए ले। के जान बहिनी, केउ पकौड़ी उकौड़ी छानत हो तीत तीत खाए के मारा, मीठ खाए कचान रहत है। चली देखी के जान जुगाड़ लागी नहीं केहू घरे। ओ आज सासु जी से होई गए लड़ाई, ससुर जी वरहन लइके आवे, वरहन लइके आवे, हाँ वरहन लइके आवे। हाँ आज सासु जी से होई गए लड़ाई, ससुर जी वरहन लइके आवे। अरे जेठनी हमारी बड़ी परपंची, हाँ जेठनी हमारी बड़ी परपंची, हम तो घरे घरे, हम तो घरे घरे झगड़ा लड़ावे, ससुर जी वरहन लइके आवे। हम तो घरे घरे झगड़ा लड़ावे, ससुर जी वरहन लइके आवे। अरे हे बहिनी चमेली, चमेली। अरे मोरी बहिनी रे बहिनी, आज बड़की जीजी फिर आई गईन। अरे बहिनी, आज तो हम अबहीं कुछ बनायो नाय हन। यस न हो कहूँ बड़की जीजी फिर कुछ मांगे लागे। अरे का भवा हो बहिनी चमेली, काहे नहीं बोलती हो? अरे बड़की जीजी, बोलब काहे ना? अरे आओ बड़की जीजी, बैठो। अरे और कहो चमेली बहिनी, अपने जियरा का हाल? अरे बड़की जीजी, हमारा तो ठीक है भाई, तू आपन सुनाओ। अरे बहिनी, हमारा ठीक ठाक है, सब एकदम चकाचक है। अरे बड़की जीजी, ठीक ठाक चकाचक तो रहन का चाही। कहो बहिनी चमेली, बूढ़ा नाई देखाए पड़तीन है, दुआरो पे नाई देखे, इनका कहूँ गए हैं का? अरे बड़की जीजी, तू नाई जानियो, बूढ़ा गई हिन गुठला बच्ची हिया, अपने बिटिया घरे। अच्छा, नाई, नाई बहिनी, हम नाई जानेन। चलो बढ़िया बाय बहिनी कि बूढ़ा अपने बिटिया के घरे हैं, यह जाने रहो कि आज मामला फिट बाय। तो लाओ चमेली बहिनी, तनिका मिठाई उठाई कुछ खवाओ और पानी वानी पियाओ, आज गोवर्धन पूजा है। अरे बहिनी, हम जानत रहन कि ये मोटकनो कुछो मंगही नाई हिन। अरे बहिनी, काल दिवाली रहा, यह जाने रहो कि ये मोटकनो दिन भर हमरे घरे घूम घूम के रहिन और मिठाई मांग मांग के खाइन। अरे बहिनी, जाने रहो कि पाँच छह डिब्बा हमरे यहाँ आवा रहा मिठाई, लेकिन ये मोटकनो कुल मांग मांग के खाए लिन। खाली वहाँ में से एक डिब्बा बचाए पाने रसगुल्ला। बहिनी कहन काल गोवर्धन पूजा है, तो लाओ बचाए ले, वह आज हम बचाए धरे हैं। अरे बहिनी, ये खाए खाए के इतना मोटान जात है मोटका जीजी, तब्बो इनके जियरा खाहिन महिया लाग रहा था चौबीसों घंटा। अरे का भवा हो चमेली बहिनी, ना काजू कतली हुए तो रसगुल्ला वही खवाए दियो, और ना रसगुल्ला हुए बहिनी तो सोन पापड़िया खवाए दियो। अरे जाओ बड़की जीजी, कल है कुल मिठाई चुकी गवा, अब तू आज आई हो खाए हैं नहीं तो। अरे झूठ ना बोलो चमेली बहिनी, एकदम से तो नाई वराई गवा हुए। अरे एकदम से वराई गवा है बड़की जीजी, एक पीस नाई बचा है घर में कि गेदहरन कहाँ दे दे। आज गोवर्धन पूजा है ना, भगवान के भोगो नाई लगाए सकित हम। अरे बहिनी, तो रसगुल्ला के चासनिया तो हुआ करे। अरे हाँ बड़की जीजी, चासनिया तो हइया है, लेकिन ओका कुकरा चाट लिहा बाय। कहा तो बड़की जीजी, उहे लाई के दे दिया, ई चाट लियो तू। अरे बहिनी, अब हम अतना नहीं दलिद्दराए गए हैं कि तू हमें कुकरे का जूठ चासनी दिया बाऊ। अरे बड़की जीजी, जब एक दाई कह दिहन कि नाई है, मिठाई खत्म होगा, तबो तू नाई मानती हो। अरे बहिनी, तू कबो कहत है कि हमरे है? हरदम तो तू कहत है कि हमरे नाई है। जतने जेकरे रहत ना, उतने तेका कंगाली घेरे रहत है। अच्छा हे चमेली, और कुछ नाई धरे है रे कि दे देती खाए लेत? अरे तो रोज ये पहुँची रहती कुछ ना कुछ खाए। अरे बहिनी, जब एकमा रहे तब ये मोटकनौ जीव खाए जात रहीन, और जब बाटी चूल्हा होइ गया तब हमें सबका नाई रहे देतीन है सुख से। का बताई बहिनी, कलिया दिवाली रही और एको रीलियो नाई बनाए पाएन हम। अरे बहिनी, इतना नीक के हम सजी बजी रहेन, लेकिन एको फोटोइयो आपन नाई खींच पाएन। कहूँ बहिनी हियाँ दिया बारे क तो कहूँ हुआँ दिया बारे क, कहूँ हुआँ पूजा पाठ करे क तो कहूँ हुआँ पूजा पाठ करे क, हाँ, नहीं तो। राम दे कही त बहिनी कि मेहरारून के जीव का ना कभो सुकून नाई है। केस हुआ कि कौनो त्योहार आए जाए और हमरे सबका जीव का ई सुकून मिले। चली बहिनी, आज हम तनिका फुर्सत में हन तो लाओ रील उल एकाध ठो बनाए डारी। झिनकी, अरे हे झिनकी, यह लियो बहिनी, फिर केहू आई गए। हाय रे मोरी मैया रे मैया, ये तो हमार बड़की जिज्जी हुए दादा। अरे राम दे कही त बहिनी कि कलिया हमरे बड़की जिज्जी मांग मांग के, मांग मांग के कुल मिठाईवा हमार चुकाई दिहिन। आज ये मोटकनो फिर आई गई। रहा मोटकनो, आज हम इन्हें मिठाई नीक के खवाइत बाय। का भो रे झिनकी, आज हमसे रिसियान है का? अरे नाई बड़की जिज्जी, तुसे काहे रिसियान होबे, आओ बैठो। और बताओ रे झिनकी, हाल चाल सब बढ़िया बाय? अरे हाँ बड़की जिज्जी, हाल चाल सब बढ़िया है। का रे झिनकिया, का बनाए है आज रे? अरे कहाँ बड़की जिज्जी, कहाँ आज कुछ बनाए हैं। बासी खाना ढेर के धरा रहा बड़की जिज्जी, यही के मारे कुछ बनाइबे नाई किहन। अरे मोरी मैया रे मैया, ई तो भतार कटी हमहू से ज्यादा असकेतही निकरी। हाँ? अरे झिनकी, कचौड़ी उचौड़ी बनाए रही का, ढेर कुले धरे हयू? अरे नाई हो बड़की जिज्जी, छोला बनाए रहन, और पूड़ी बनाए रहन, कोहड़ा के सब्जी बनाए रहन, और खीर बनाए रहन, ये कुल अगड़म बगड़म बनाए रहन। ए बहिनी झिनका, तू ही बसिया मई का, हमहू कहा छोला वोला और पूड़ी उड़ी, कोहड़ा के सब्जी उब्जी धरे होती तो दे देती, खाए लेइत। अरे जाओ बड़की जिज्जी, हम सब भिन्नौका उठ के खाए लिहन और जौन कुछ बचा रहा ओका गायनी भैंसिया के हौदी हम डाल दिहन। ओहो बहिनी, तू नाई सोचू रहा कि लाओ धरे रही, के जाने का जगह बड़की जिज्जी आवे, दई देबे, खाए लेहैं। अरे बहिनी, धरे होती तो हमहिन खाए ले आइत। अब हमें का पता बड़की जिज्जी। अरे कौनो बात नाई रे झिनकी, नाई है तो लाओ एक लोटा हमें पानी दे दियो और एक आध पीस ई रसगुल्ला दे दियो और हुए तो एक आध ठो रसमलाइयो दे दियो। हाय रे मोरी मैया रे मैया, हो देखो इनका मोटकनों का जान पड़ते जैसे खरीद के धरे हुए हैं, रसगुल्ला और रसमलाई मांगत हैं ये मोटका। अरे जाओ बड़की जिज्जी, कोहली वाली मिठाई तो हमरे घरे धरी नाई बा, और तुहे रसगुल्ला और रसमलाई के परा है, हाँ, नहीं तो। अरे बड़की जिज्जी, हमरे घरे कुछ नाई बचा है कि कुछ बचा हुआ है, ए कुल हमार कल्लुआ एकदम से झाड़ झूड़ डारिस, खाए पी गए। ये मोटकनो फिर आई गइन हमरे घरे, जतना कुल मिठाई रहा मांग मांग के खाए गइन हमरो सबका हिस्सा, आज ये फिर पहुंच गइन मांगे। अरे देखियो बहिनी, हम जानत रहन बड़की जिज्जी अब यही झिनकी के घर आ जइहैं। रे मोटकी, तहार आदतिया छूटे कि ना छूटे रे? जब तू एकमा रहू तब्बो जीव लुकवावत रहू, अब जब तू बाट लिहू तब्बो जीव लुकवावत हयू। भतार काटो नहीं के, तोहरे जाति हमार बेटवा दिन के दिन उपास रहत बाय। अरे बाट दिहन तो का भवा मोटकनो, अलग रही थे तूसे, तो का तहार हम पिंड छोड़ दिहन? हमार नजर अबहू तोहरे ऊपर रहत है, हमार शासन बरकरार है तोहरे ऊपर अबहियों। हाँ? लेन मैया, ऐसे निखर जाओ मोटकनो, और जाओ हमरे बेटवा के ताई खाना वाना बनाए डारो, नहीं तो आजे तोरे महतारी बाप के लगे फोन करब, और उनसे कहब कि इन्हें लिया ले जाओ मोटकनो कहिया, हमें नहीं जरूरत है इनका। ए बुढ़ंचा हे, जब हम चली जाब ना, तो तोरे बेटवा केउ पूछे ना। अरे जाओ, चली जाओ मोटकनो, तू आज चली जाओ, अब बिहान ना हम अपने अंगनवा ताई दूसर मेहरारू ले आई, तो कहे काऊ तू? अबे तू कौने भूल में हयू मोटका? हाँ?